अब जाइत है, अब इहे जान ले उनके बताइत है। बियाह बियाह यहाँ वहाँ फेंक देइहैं, और इहे जान ले अपने गेदहरन के खोज खबर ना करिहैं। कहाँ गई तोहार ऊ बेटा, कहाँ गा? बताओ, कहाँ गवा? हमार कुर्सी फूँक के धइ दिहिस। हमार बेटवा यह भले। अरे, ई वाला ना, बड़का। ई नहीं फूँक पाए। बड़का बेटवा कहूँ खेले गवा। कुर्सी हमार फूँक के दे दे, हमार कुर्सी तू लाइ के दिया दूसर, बस हम जानित ना है। कुर्सी हमार लाइ के दिया दूसर। हाँ भैया, कह दिया संझा के हमार पापा अइहैं तो ले ले कुर्सी। पापा ना है, हमें यही लागे चाहिए। कुर्सी हमार एकदम फूँक के धइ दिही। एकदम ये जान लिया, गेद गेदहरा कौनो खोजिन खबर ना रख, तू कहाँ बाटे, कहाँ ना है। और बस चाहे जेकर चाहे फूँके, चाहे तापे, चाहे जौन करे, तुसे कौनो मतलब ना रहत। ले हमारे ये बेटवा बा, ले जाए। का करब बेटवा का? ले जाए कुर्सी बनाए और का करे? कुर्सी एकदम ये जान लिया, चर्री चर्री। ले आ बच्ची कुर्सी तो, जा उठाए ला, देखे तो बटुआ दिखाइत है। फूँक के धइ दिहिस। ओका समझा लिया करा, बहुत उजड्डी होइ गए बाटे। देखत हो, ये लाओ तो। देखत है भैया, ये जान लिया हमार कुर्सी है, देखत है, फूँक के धइ दिहिस। तौने पे ओढ़न ना लिए थे अपने गेदहरा के, हँसत है, मुस्की मारत है। दे दी हमार कुर्सी, हमार बेटवा बैठे। नहीं, हाँ, हमें दूसर कुर्सी लाइ दिहू, और यही मा के कुर्सी चाही। हाँ, ई रात जौन 250 का मिलत है, ऊ का लाइ दे दिया। यदि हमार पापा संझा क अइहैं कुर्सी ले ली। हाँ, हमें कुर्सी संझा क चाही। देखत है एकदम का जनी कौन मियाँ लोग करता है कि एकदम एक तरफ का तूरिन डारी से। अब्बा मिलता तो अब्बा उनका हम दुई झापड़ लगाइत। ले धया बच्ची, धया, हमें संझा क मंगा दियो, आवे के ना पड़े दोबारा। जाने हो? हाँ। के पापा अइहैं तो ले आई। हाँ, हमार कुर्सी लाके हमें दे दी। हम जाइत है ना, बाबू ना।